मैडम जी, हमार और आपके जोड़िया एकदम परफेक्ट लागत है। प्रधान जी हो। नमस्ते काकी। नमस्ते भैया, आपको। बढ़िया है, अपने बताओ हाल चाल। ठीक है हाल चाल। हाँ, का करे बुलायु रहा? बोलवाएन रहे का खातिर भैया? हाँ। कि सबे पक्का में रहा है, मड़ई में रहे। मड़ैया काहे ठीक ठाक ना है? मड़ई मइहाँ तो बढ़िया रहत है भाई, जैसे गर्मी मइहाँ ठंड रहत है। भैया, बरखा लाग है और चुअत है। कलिहाँ बरसा रहा तो चुअत रहा? तब का, पूरा कथरी गोंदरी हमार भीज गया, कपड़ा लत्ता काव घामे फैलावा है। अच्छा, चलो ठीक है, तो हमसे का मदद चाही? मदद यही चाही भैया कि हमरो कॉलोनिया पास कराई दियो। कॉलोनिया तो काकी बड़ी कुल प्रक्रिया रहत है। हे भैया। का काकी? इलाका भर के बनवावत हो तब नाहीं प्रक्रिया रहत है, हमरे बाजी प्रक्रिया बतावत हो। अरे तो ओमन टाइम लागत है काकी, देखो ऐसा है कि कागज पत्तर तहार पूरा ओके है? आधार, ओके। आधार बनवाए ही? हाँ भैया, सब ओके है, कई साल से ऐसे परा है। अब हम्मे आज बताई हो तब बताओ हम का कैसे पानी बरसत है, सब चुए लागत है, धोती गया है, तंबू बनाए के तंबू तान के रहित है, राशन पानी सब भीग जात है। अरे काकी परेशान ना हो, लड़कवा तहार गवा है कमाए, कुछ दिन में तोहरो गरीबी दूर होइ जाई। हे भैया, लड़कवा अबहिन तक पढ़ते रहा, एक दुई महीना भा है गए, कतना कमाए ली, दुई महीना में हम का कइ लेबे? अरे चलो ठीक है, कौनो बात ना है, भगवान सबका जौन है रोजी रोजगार लगावत है। रही बात तोहरे कॉलोनी के, तो पास करवाई देब, कौनो चीज की दिक्कत ना है भाई। मौजा मइहाँ बहुत जन के हम कॉलोनी पास करवाए हैं। हाँ भैया, पास तो करवाए ना। हमरे पहिले जौन निर्दयी प्रधान रहे, वह कौनो लायक ना रहे। वह मौजा मइहाँ दुई चार कॉलोनी कहूँ पास करवाए रहे, बाकी सबका वैसे परा रहा। तब और जब से हम प्रधान बनन है, तब से कम से कम 20 जन के कॉलोनी पास करवाए भेन, ठीक है? हमार तो परा है भैया, का जाने। अब आज हमें बतायू। तब कब तक बन जाई भैया? अब देखो काकी, प्रक्रिया के थोड़ा लंबा है, बताइब हम। एक काम करो, हाँ। आधार कार्ड और तीन ठो फोटो, हाँ। और मोबाइल नंबर, हाँ। एके सबके व्यवस्था करवाए के हमरे घरे पहुँचवाए दियो। ठीक है भैया, तब जस होई तस हम सनियसा दियब, आए? ठीक। ठीक। अच्छा, नमस्ते काकी। नमस्ते। देखो, काल पानी बरसा, पूरा कंडा भीज गवा हमार। दुल्हन, का करत हो? कंडा समकियावत हो? हाँ, काकी, है मोनित मानित हन, कलिहा पानी बरसा रहा। बरसा और पूरा कंडवा गवा हमार भीज। अन्ना मोन मान के रखब तो कप्पर बनाए खाए लेबे हम। का करी दुल्हन, हमरो मड़ैया चुअत रहा, पनिया बरसा रहा कलिहा। लेकिन अब हमार दुख दूर होइ जाई। वो कैसे? प्रधान भैया से कहेन, कहिन कॉलोनी पास कराई देब। कॉलोनी पास कराई दी हैं? पक्का घर में अब हम रहबे। बताई दी काकी? हाँ। अतना आसानी से कॉलोनी मिले ना जाई। ई का है? अरे घूस पात लागी तब मिली कॉलोनी। घूस पात कुछो नहीं लागत है, घूस पात लागे के होता तो प्रधान भैया बतौती नहीं हमें। हाँ। तब घूस उस नहीं लागे, हमार घर पास होए वाला है और बढ़िया पक्का घर में रहबे। अच्छा ठीक है काकी, कौनो बात ना है। मिल जाई तब जानियो। हाँ। नहीं, कहिन ही कि बनवाई देब घरा। अरे सब प्रधानवा ऐसे कहि दियत है मिल जाई, निकल मिलत कई जन के बनवाए नहीं गौवा में, हो कहत ही वैसे कहि दियत हैं। अब देखो काकी, तुहू जानत हो अच्छे तरीका से, मनई चीन्ह चीन्ह के काम करत हैं प्रधान लोग। तब पहिले दूसर जने प्रधान रहे, वही नाय पास करावत रहे, खदेरू भैया पास कराई दे, कई जन के घरा बनवाए। ठीक है, और का, तब पास कराओ, आई जाई कॉलोनी तो बढ़िया है, बन जाई। तुहू ना फार्म वार्म भराई दिया। अब तहार देख ली तब फिर भराई हम फार्म। हाँ। भराए रहबो तो टाइम लागत है, भराए रहबो तो हाली आई जी। ठीक है काकी, बताई हो और का करबे, कोशिश हम ही कर हाँ, ठीक है, तब जाए थे दुल्हन। ठीक है, जा। मोन ओन दी दादा कांदा। आओ मैडम जी, ई निरहू वाला मकनवा हुए। अच्छा। हाँ, अब कंप्लीट हो गया है। हाँ, कंप्लीट होइ गया है। जौन फुटिया आप कहा रहे कि लास्ट बार खींचे के है, हाँ, हाँ। वह खींच लो, बस इनके पास होइ जाए भाई, आपो के कागज पत्तर में लिख जाए कि निरहू के जौन है मकान बन चुका है। चलिए ठीक है, वो सब बात तो ठीक है, हाँ। लेकिन यहाँ भूसा रखा हुआ, कैसे फोटो खींचे? अभी सरकार क्या कहेगा कि इनके दो घर है। अरे मैडम जी, ऐसे कैसे सरकार कही कि इनके दुई घर है? सरकार देखे आवत है यहाँ? देखने नहीं आता है, लेकिन इतने अच्छे घर में भूसा रखा हुआ तो इंसान क्या समझेगा? अच्छा, ये बताओ मैडम जी, पास केका करे के है? हम्मे पास करे के है या तो आपका पास करे के है? बात तो सही है, लेकिन फोटो तो अपलोड करना ही पड़ेगा। अब का करी मैडम जी, इनके 10 ठो भैंस ही। अच्छा, अच्छा। हाँ, तो वह बरखा का इंतजाम किया है, भूसा अंदर कई दिहिन। अगर पानी पिपिहा बरसत ही तो भूसा जौन है इनके भीज जात, तो दिक्कत होत। यही से ना होशियारी गाड़ के ये घरे मइहाँ आपन बढ़िया अटाली बनाए के भूसा रख दीनी। चलो ठीक है, और क्या, तब फोटो खींच लेते हैं, इधर से खींच लेते हैं, और क्या, भूसा ना आए बस। खर्चा पानी दिहा है मैडम जी, टेंशन ना लियो। अरे वो सब बात नहीं है, लो इधर से फोटो खींचो। हाँ, इधरिया से खींच लियो, पास तो आप करे है। हाँ, हाँ, ठीक है, खींचो, लाओ, लाओ, खोल दें। हाँ, खोलो। लो। अब ठीक है मैडम जी ना? हाँ, ठीक है, खींचिए, खींचिए। लियो, होइगा, एक फोटो होइगा। हमको भी रहना पड़ेगा ना। हाँ, तो दूसर के माफ होइ जाओ। तो ठीक है, ऐसे खींच लीजिए, खड़ा में खींचिए। हाँ, लियो, आइगा मैडम जी। और आपको भी रहना पड़ेगा, एक आगे से खींच लीजिए। मैडम जी, हमार और आपके जोड़िया एकदम परफेक्ट लागत है। प्रधान जी हो। अरे, मजाक कर रहे हैं मैडम जी। मजाक, देखिए, अधिकारी से मजाक नहीं किया जाता है, ठीक है? गलती होइगी, गलती होइगी मैडम जी, आइगा। हाँ, चलिए ठीक, हमारे पास ज्यादा टाइम नहीं है, अब हम जा रहे हैं, इसको अपलोड कर देंगे, बाकी सब हो गया है इनका। ठीक है, कौनो दिक्कत ना है, लिखा पढ़ी अगर करे को तो लिख पढ़ लियो। अब क्या है, सब लिखा है, प्रूफ है सब। हाँ, तो उनके वही फाइलिया पे यहाँ चढ़ाई दियो इनके बस। और क्या? ठीक है, तब चलो मैडम जी। ठीक है। चलो चाय पानी पियाई दी। पड़िया हमार 2 दिन से मीठा खात ही, लागत है तबीयत नाहीं सही है। डॉक्टर का बुलाइ के देखाइ दी। ए काकी। का है भैया? खड़ी होत हैं भाई। का? यहाँ लंगा आ जाते, घाम बहुत लागत है। कहाँ? ये बताओ, कॉलोनी वाला फार्म भरे हो? हाँ भैया, फार्म हमार भर गा, घर हमार आवे वाला है। अरे ऐसे आवे वाला है भाई? ट्रेन में बैठा है का कि पहुँचते खट दे यहाँ उतर पड़ी तोहरे घरे? प्रधान भैया कहिन कि घर आइ जाई, कागज वागज सब उनके घरे भेजवाए दिहन है। आधार कार्ड, फोटो, फलान धमाक दे दिए, बस तो आइ जाए। खाता नंबर वंबर कुल दे दिहन भैया। और कुछ लागत है? बस इतने में काम हो उतने बताए रहे, उतना फिर हम दे आए हैं। खर्चा लागत है साहब, सुबह के यहाँ दिए के पड़ी। कैसन खर्चा भैया? अरे आगे अधिकारी लोग का दिए के पड़ी तब पास होइ पाई हो। खर्चा लागत तो प्रधान भैया हमें बतौती, खर्चा उर्चा नाहीं लागत है। अरे भाई, प्रधान तोहसे कहे जइहैं अपने मुँहे? मैं प्रधान है, अपन बेइज्जती करवइहैं कि मने खर्चा लागत है वहाँ? तब तू अपना खाबे होबो तब कहत हो। अगर ऐसन बात है काकी ना, तो एक काम करो, रहे दो, ना आई तब फिर बाद में प्रधान के ऊपर लक्षण ना लगाओ। हाँ, हम जाए जैसे तू कह दिया कि ना आई, जब कहे नहीं खर्चा उर्चा लागत तो बतौती, कहे नहीं खर्चा ना लागी, कागज कागज कहे ना खाली भेजवा दी हमरे घरे। तब ठीक है, कागज कागज तोहरे घरे वापस चला आई। ऐसे कैसे चला आई? इतने जन के घर पास कराइन ही। पास प्रधान कराइन ही, तोहसे सबसे बातचीत प्रधान कइ लियत है, बाकी देखे भाले हम्मे रहत है। ठीक है, अब हम तुहका बताए थे प्रोसेस, प्रधान अपने मन से कहे ना जइहैं तुहका। ठीक है? तो रुपया लागी? हाँ, रुपया दिए के परी काकी, ओकरे बाद में यहाँ सब पास होई, ठीक है? और कितना पैसा लागी? अब यह मान के चलो कि 20 हजार रुपया लागी। 5000 रुपया पहले दिए के पड़ी, और ओकरे बाद में जब तोहार पास होके आए जाई, तब 15,000 बाद में दिए के पड़ी। इतना पैसा हम ना दे पाएब, हम प्रधान भैया से जाइके पूछब, अगर वह कहिहैं तब पैसा दियब, अगर ना कहिहैं तो हम पैसा ना दे पाएब। अरे प्रधान भैया से का पूछबो, प्रधान भैया तुहसे कहिहैं एक अखरती? तो तोरे विश्वास में हम अपन रुपया दे दी, इतना मेहनत से कमावा जात है। अरे भाई, कमावा जात है, हम समझित है काकी कि तोहरे घरे गरीबी है। ठीक है, हम तोहार हालात समझित है, लेकिन कहे का मतलब हमरे ये है कि देखो ना हम अपने जेब से दे पाइब, ना प्रधान दे पइहैं। हे भैया, तू घूस खाबे हो, ठीक है, पैसा वैसा नाहीं लागत है, हम ना दे पाइब। हम घूस खाबे हैं? अरे प्रधान हमें राखे हैं तो तोहरे सब एकदम दलाल है घोषित कर दे का? राखे तो तोहे कहते कि हाँ पैसा तो हमें तो कहबे नाहीं किहिन। तोहसे नाहीं कहिन भाई ना, हमें बतावत हैं कि जाओ फलाने यहाँ ये बात बता आओ। तो हमार काम है, बताई देते हैं। हमार बात सुनो, ज्यादा चिल्लाओ ना, पैसा हम दे देब, लेकिन प्रधान भैया से पूछ के तब देब। ठीक है, कौनो पैसा कहूँ डाँड़ी पे नाहीं परत है। ठीक है भैया, अब जाओ अपने घरे। जाई थे काकी, तब बाद में है ना कहो ना प्रधान का। हाँ, जाओ, तो है ना कहा है, ठीक है, जाओ ऐसे। कहाँ रहि गयो यार, कुछ बतइबो? अरे आई थे प्रधान जी, काहे परेशान? पाए अपने कहत रहे दोपहरिया में ले चलो प्रधान जी ठंडा पियाओ। अब रोडे पहिया हम निकर आए हैं, हमें गड़ियो ना लावे दियो यार, अब इंतजार करी थे रोडे पहिया, जान लो कि बहुत बेइज्जती हुआ थे, गाँव गड़ी के आवत जात हैं। अरे गड़िया हम चलौते हैं प्रधान, बस पहुँचे वाले हैं। कहाँ हो, कहाँ खड़ा? सब बेइज्जत कइ दे हैं बाबू, कहिए प्रधान जी पैदल ही चलत हैं, ये हाईवे पे यहाँ, जल्दी आओ। तो हाईवे तो हम कौनी जगह खड़ा? अरे जौन ऐसी बल्लिया पटरवा का दुकनिया है यार, वही है ना आओ। बस वहीं तो पहुँचे वाले हैं, हम यादे पहुँच गए, समनवा ताको आए थे यादे। चलो ठीक है, ठीक है, आओ भैया आओ। का यार प्रधान? गाड़ी घुमाओ यार, तहार तो परपंच नाय खतम होत साले के यहाँ। बेइज्जत करवाई दियो हियाँ रोडे पे, हियाँ खड़ा हन आधा घंटा से, आदमी देखत है, कहत है प्रधान जी पैदरे है, लागत है गाड़ी में तेल खतम होइगा। नमस्ते। नमस्ते। हम कहन कैली नहीं, बाद में गुस्सा उस्सा जाओ। अरे गुस्सा वाली बतिये भाई, मौके प्रधान हो तो नमस्ते तो करे ही पड़ी तुमका। और हमार दिन खात हो भाई। एक बात ही बता दो प्रधान। हाँ। जहाँ हमें भेजत हो ना, कसम से हमें इतना शर्म महसूस होत है कि अब हम का बताई दी। का होइगा? होई का, का बतइबो हमें? ऐसा ऐसा काम बताई देत हो। ये बताओ, हम दलाल होई? हम दलाल होई भाई? अब देखो भाई, खात हो दलाली के पैसा तो दलाल कहा जाबो, ठीक है? प्रधान देखो, हम ही अकेल तब दलाल ना भेन, तू दलाल भयो। ये तो मने अब हम दलाल हन, लेकिन हमें के कही सकत है? हम कही सकित है। अरे तब तू कही सकत हो, हम तुहका कही सकित है भाई, लेकिन अब और आदमी जब कहा ही तो उन्हें समझाए बुझाए दिया करो, बाकी माल काटते रहो, काटते रहो, कोनो चीज की दिक्कत ना है। अच्छा। हाँ। जना तीन जन के यहाँ भेजे रहा, तीनों जन के यहाँ गए, तीन के तीनों एक के बात बतावत है, प्रधान हमसे रुपया के नाय कहीं नहीं, तू दलाल है, तू खा लेबो पैसा। अच्छा चलो सब बात छोड़ो, मंथरा काकी खिन बताओ। मंथरा काकी तो हमें बेइज्जत करे लाग। का होइगा? हम उनका गरीबी सोच के 20,000 बताए। तो बीसे काहे बताए, 25 लागत है तब? अरे हम कहन गरीब आदमी है, 20 से काम हो जाए। हाँ। जानत हो प्रधान ना, का मतलब वो उन्हों तकलीफ ना होए भाई। चलो ठीक है। तो हमें रगड़ देन भैया, सरफ साबुन लेके एकदम। का कही रही? अरे कहथिन ते दलाल है, ते खा लेबे, प्रधान हमसे कहबे ना कि नहीं, कहूँ रुपया पैसा ना लागत। कहती बात हम प्रधान से पूछा। चलो ठीक है, हमसे पूछे थी, तू परेशान रहो। एक काम करो भैया, अभी ये टाइम न व्यतीत करो, चलो तुका ठंडवा पियाए लाई, हमें ब्लॉके पे यहाँ जाए थे। हाँ, हाँ, चलो, हाँ? चलो प्रधान। नहीं, बाद में यहाँ ये कहा कि प्रधान जी कही का ठंडा ना पियाए। हाँ, हाँ। चलो। आओ, आओ प्रधान जी, भौजाई। नमस्ते भैया। नमस्ते। ले आन बुलाई के। भैया, हमार कॉलोनिया ना पास करइबो? देखो भौजाई, ये हम कहत रहे। हाँ, कि खुकुंडी के दुल्हन जौन है कॉलोनी खरती तुका बुलाइन ही। तब ये बताई दियो, तोहरे पक्का मकान बना है, तो कॉलोनी कहाँ से पास हुई? देखो कितना झज्झाकाल बना है भाई। ई बताई दियो, उनका भाटे के बना है दुई मंजिल, हाँ। तब उनका कॉलोनी नाई पास भवा? अब भाटे के बना है भाई दुई मंजिल, तो उनका पास भा भाई, लेकिन अब का कैसे का जाता है, वहाँ खर्चा बर्चा दीन ना। वहाँ खर्चा दीन ना, तो हम खर्चा ना देबे, तुम्हें कितना चाहिए? घर नंबर 1 बना है प्रधान जी। एक नंबर तो ही है, हमें तो लागत है ना। ऑफिस बनाई गया है। अरे दूसरे घर में ऑफिस बनी को दिमाग खराब है। कुल कम तो 25-30 हजार खर्चा किए, सुबह थे, लेकिन तू बराबर हो, वो कॉलोनियो चाहिए। तो कहाँ बनवाइबो का? वहाँ गउँवा पे यहाँ घरुइया है ना। अच्छा। भैंसे ऐसे बांधी जाती, वहाँ बनवाइबे। अब भैंस इनका जो है ना पक्का मकान में बांधी जाई। हियाँ आदमी के रहाय खरती नाहीं पक्का मकान है, या भैंस बढ़िया पक्का मकान है। ऐसे ऐसे लगवाइबे। अब देखो भैया, यहाँ तो अपने तई बनवाई ली है। अब वहाँ हमें कॉलोनिया चाहिए, वहाँ के पास कराई दियो। अब भौजाई देखो, ऐसा है, कॉलोनी वालोनी जौन पास होत है आजकल के जमाना में यहाँ, सब पैसा के दम पा होत है, पैसा। अरे ठीक? तो अब तू बोलो, हम पैसा लाइक तुमका दीत हन। दे देबो? दे देबे। मोटा रकम बताओ, मोटा रकम। लेकिन ऐसा है, ये सब बात कहूँ लीक ना हुए के चाही। अरे ठीक है। पैसा कौड़ी वाला। हम कोई से ना जाब कहे। तहार काम हुई जाए, चुपाई मार के अपने घरे बैठो। लेकिन इतना समझ लियो भाई, जब तक कॉलोनी तहार पास ना आई होत है। अरे प्रधान, सबसे बड़ी बात तो ये कोई बताई है ना कि कॉलोनी पास हुआ, वही हुआ। हाँ। ना तो गाँव में हल्ला हो जाए। हम का कही थे, जब तक तहार कॉलोनी पास ना आई होत है, तब तक तू चूल्हा गाड़ लियो, हुआँ घरोही पे यहाँ अपने जहाँ भैंस रहा थी, और सिकहा टांग लियो, और वहीं बनाओ खाओ, और जब कागज पत्तर लगाए दिया, साहब सुधार के जांच वाँच कई जइहैं, तब ओकरे बाद में यहाँ जीव निश्चिंत, खाली पैसा उठाओ और घर बनवाओ, ठीक? अरे भैया, चूल्हा उल्हा तो हम बनाए रखे हैं। वहीं बनावत खात ही, हियाँ तो अबहीं खाली देखे भाले चली आवत ही। अरे अबहीं नवा बनवाए रही ना, तो अबहीं ना आए रही थे, निकल वहीं रही थन। टाइल वाइल लगवाई कोई ऊपर? हाँ, एपर रही, टाइल वाइल लगवाइबे। हम ठेका दे दे भैया, हम लगवा दे। अरे तू चुप रहा यार, एक काम करत हो, हमार चमचई करत हो, हमार चमचई करो, ज्यादा काम ना करो तू। अच्छा ठीक है भैया, बतवाओ दोनों जने, हम जाई पैसा वाला यार। जाओ, जाओ, पैसा वाला लेके आओ भाई, व्यवस्था करो। सुनो, कितना लावे के ओका तो समझाओ। इधर ही आओ, बताई दे तुमका। 40, 40,000। 40,000? हाँ। ठीक है, और का जाइत लाइत है। ज्यादा लागत है? अब ज्यादा तो हइये है। अरे तो अब चलो भाई, गाँव गढ़ी की बात है हो, 10 कमाई दियो, 30 दियो, 30 दियो भाई, काम करवाए दी थे। हाँ। 20 लइ लेते तो और सही रहा। अरे भौजाई, देखो। कम होइ जाई। कम होइ जाई। घाटा लाग जाई, घाटा, बिजनेस में घाटा लाग जाई भाई। अरे, काहे बेइज्जत होत हो प्रधान? बिजनेस होए, ऊपर लेवल वाले अधिकारिन का देख परत। वह, वह बतिया। अच्छा ठीक है, तोहरे खड़ा रहो, हम लेके आई। ठीक, ठीक, ले आओ, ले आओ। लागत है पार्टी मोटा है प्रधान जी, जबरदस्त मिल जाई। अरे मोटा ना हो तो मने इतना झज्झा काल घर बनवाए रहत। पैसवा पहले ना रहा। हेलो भैया, एका संभार के रखो। गिने चुने रखे रही हो? हाँ, ये पूरा पैसा है। कहूँ लागत है, कान लगा के सुन ली ना कि पैसा इतना लागत है। अरे चुप रहा यार। गिर के पैसा उठाओ। हियाँ लाओ, हियाँ लाओ। अरे प्रधान, हम लिहा, हम कहूँ भागा जाई थे, जैसे उतना रखे रहा, इतना अब कहूँ कोई। अच्छा चलो ठीक है, हम भाई है पूरा ना 30? अरे पूरा है भैया, ना विश्वास है तो गिन लियो। काव गिन ली, तोहरे ऊपर न विश्वास रही। चलो ठीक, गाँव गढ़ी में यहाँ नाव न लियो कि हमार कॉलोनी मिले वाला है। अरे नाहीं भैया, हाँ। हमें कौन जरूरी कोई से कहे के। चलो, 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 चलो। नहीं के चुप्पे में देख ली तो कही कि उनके खुखुंडी घरा का करत रहे प्रधान। ठीक है भैया, जाओ और ठीक, चलो, नमस्ते। गली में दे, गली में दे, चलो। हाँ भैया, वो जौन पिछवा का बैलवा है, ओका मून दियो यार, वैसे से कुकुर उकुर आवत है। नमस्ते प्रधान भैया। नमस्ते काकी, का हाल चाल? ठीक है, पुरनके घर अब गयन रहा तो पता चला कि नौके घर पायो है। थोड़े काम लगवा है पिछवा। हाँ। हाँ, वो बल्लिया पटरवा निकारी न, हाँ, तो वैसी सना बयाला एक ठो खुला रहा। हाँ। तो वह बैलवा कहते मून दियो, नहीं तो कुकुर उकुर आए के वह यहाँ गंदगी मचाई दे है। टाइल वाइल लगवाए के कुल काम फाइनल करवावे के मन रहा है ना। हाँ, एक दो महीना बाद मन शिफ्ट हुई जाब गउँवा में, यहाँ जाना तो कुल झगड़ा लड़ाई हुआ करत है। भैया, हमार घरा नाहीं बनवाए हो बहन, आपन तो बनवावत हो। अब देखो काकी, ई सब हमार जान लो गन्ना के रुपया लाग है। हाँ। हाँ, आपन तो बनवइबे करब। तहार काने तो बनावत हो गउँवा वालन के। तब गउँवा वालन के बनवाई थे काकी, कागज पत्तर में यहाँ जौन है टाइम लागत है। अब कागज हम दिहा गउँवा में नहीं रही थे। कागज दिहा, तहार कागज लगायन कि नाहीं लगायन, मने हम नाही किहा। लगायो तो भैया, लेकिन घर अभी नाहीं आवा, बड़ी परेशानी होत है तब घरा यस ना आई, जब पास होई अधिकारी आए के वहाँ चेकिंग करिहैं तब तहार घर आई। हाँ। अब भैया पैसा लागत है। पैसा? हम बाबूलाल आए रहा, कहत रहे कि प्रधान पठैनी पैसा लागत, हम पैसा नहीं, दियो। नहीं सरऊ कहिया मारत दुई कंटपा, ठीक है? हम नाहीं दिए ना भैया, मांगत रहे पैसवा। जैसे ऐसा है काकी, अमोय रहत है सथवा, तो देखत सुनत है। अधिकारी लोग जब आवत हैं, हाँ। तो प्रधान जी अपने जेब से दे जइहैं, उन्हें चाय नाश्ता करावे के पड़त है, ठीक? और कुछ खर्चा पानी दे के पड़त है। चाय नाश्ता तो भैया अपने घरहूँ कराए सकत हौ। तब घरा कराए सकित है काकी, लेकिन ई बताओ, हाँ। वैसे ई छोटा मोटा चाय नाश्ता नाहीं करत हैं। चाय नाश्ता के मतलब उन्हें काजू खवाओ, बादाम खवाओ, पिस्ता खवाओ, हाँ। हाँ, जूस पियाओ, ठंडा पियाओ। तब भैया हमरे तो गरीब है, कहाँ से इतना देबे पैसा घूस? तो घूस के नाम न लियो काकी, ओका घूस नाहीं कहत है, हाँ। ओका खर्चा कहत है, खर्चा। यह बात, हाँ, खर्चा कहा हम ओका दियो खर्चा, हाँ। तो काम तहार तत्काल होइ जाई। देखो, व्यवस्था करवाए के कौनो मेर दई दियो, काका से अच्छा भैया, लड़कवा गा है परदेस, कमाए, हाँ। पैसा वैसा दे तो दई देबे, थोड़ बहुत कितना लागे? अब 20,000 रुपया दई दियो और का हो? कुछ कम कई दिया। दूसरे से 30-30 लिया जात है। हाँ। लेकिन तहार मजबूरी सोच के बीसे बताई दिया। अच्छा ठीक है, तब होइ जाई पैसा तब दई देबे, लेकिन घरा पास कराए दे। होइ जाई जे काका से कहो। का करी भैया, खर्चो तो दुनिया भर है घरे। अब देखो काकी, ऐसा है, हाँ। कि जब खर्चवा देबो तब्बे कमवा होइ पाई, कौनो ना, व्यवस्था करवा कमवा कराई दो, पैसवा हम देबे जो अच्छा, ठीक है, ठीक। तो जाए थे तो। जाओ, आओ, नमस्ते भैया। हाँ, नमस्ते, नमस्ते। कई बाजी बताई भैया, ओका बैलवा मूने के यार, ओकरे बगलिया वाला मून दियो। अब हम आए थे चाय पानी पी के। हाँ, हाँ, ठीक है, तो लिख काम करो। इनके घर पे तो कोई दिखाई नहीं दे रहा है। अब देखो मैडम जी, घरा वाले हैं ना, हाँ। और एक बाजी फोटोया हम खींच के भेजबे कि नहीं आपके लगा? हाँ, हाँ, भेजे हो। अब अगर घर वालन के जरूरत होए। झगरू वाला है ना? हाँ, ई झगरुआ वाला होए मैडम जी, लिखा होए, नोट होए। हाँ, हाँ, नोट है यार, हाँ, नोट बाकी है। अगर घर वालन के जब जरूरत है, तो खेते खरियाने गए हुए, 1-2 घंटा बैठो, जब आए जी हैं तब खींचो। देखो प्रधान जी, इतना टाइम तो मेरे पास है नहीं, हाँ। कि यहाँ हम बैठें, क्योंकि हमें बहुत सारा काम है, ठीक है? अब देखिए, फोटो खींच लेते हैं, अपलोड कर देंगे, बाकी और सब हुआ ही है। हाँ, हाँ। हाँ, तो खींच सब दिहा है, कोनो दिक्कत ना है। हाँ, हाँ, कोनो दिक्कत नहीं है। लो, आप फोटो खींच दो। हाँ, फोटो ये हम खींचे थे मैडम जी, पहले आप वाला खींच दी। हाँ, खींच दीजिए। होइगा। अब आप अपना। आओ, आओ मैडम जी, ऐसे थोड़े आओ, नकचेरे आओ। अरे हैं तो, फोटो से ही मतलब है बस। बस, बस आइगा। आओ। और एक खाली खींच दीजिए। अच्छा, खाली वाला। ये, यह लियो मैडम जी, होइगा। हो गया? हाँ। चलो ठीक है, अपलोड कर देंगे, इनका पास हो जाएगा, ठीक है? हो जाई मैडम जी? हाँ, हाँ, हो जाएगा, कोई दिक्कत नहीं है। तो आप कौनो दिक्कत ना है। चलिए ठीक है, तब चलते हैं अब। चलो मैडम जी, लस्सी वस्सी पियाई दी। नहीं, माठा पीबो? नहीं प्रधान जी, देखो अब कहाँ इतना टाइम है। माठा पी लो, ठंड रही। हाँ, माठा पीने का मन है। हाँ, तो चलो। घर पे जाना पड़ेगा आपके? अब घरा तो चले ही पड़ी। चलिए ठीक है। आओ, ऐसे करो। मैडम जी। हाँ, बताइए प्रधान जी। एक ठो आपसे बात करे के रहा। तो बताइए। हमरे मौजवा में यहाँ हाँ। खुखुंडी नाम का एक ठो आदमी है। हाँ। और उनके मेहरारू नाम है शकुंतला देवी। ठीक? तो उनके जौन कॉलोनिया है, वोका पास करवावे के है। तो पास हो जाएगा, क्या दिक्कत है? लेकिन मसला ई फंसत है कि खुखुंडी के जौन है, दुई तल्ला बना है, नवा बनवाए नहीं भाई। तो ये सब नियम खत्म हो गया है, अब बहुत जांच परख होता है तब होता है जाके, उनका नहीं हो पाएगा। ना हो पाए मैडम जी? नहीं हो पाएगा भाई, दो तल्ला का बना है, जिसको फूस वाला जिसका घर है उसी को मिलता है कॉलोनी सिर्फ। तो मैडम जी ऐसा है कि मैं पैसवा 30,000 दिहिन ही। 30,000? हाँ, तो असल में यहाँ जैसे 10 हम्मे दे दियो, 20 आपन रख लियो, कौन दिक्कत है भाई? देखो ऐसा है कि उनके घर ही नाहीं बना है, हैं? तो उनके घरिया पास करवाई दियो, हैं? देखो आजकल ना सब लोग क्या है, ऑनलाइन सब देखते हैं और गांव में कि कोई बता देगा कि इनके दो घर है तो फिर क्या होगा? तो कौनो दिमाग लगाओ मैडम जी। अच्छा, ये दिमाग बताओ। तो लगाना पड़ेगा। सुनो मैडम जी। अच्छा, जो तुम्हारे गांव का मंथरा काकी है? हाँ, मंथरा देवी के नाम हाँ, से। वही आप काकी, काकी कहते रहते हैं ना। हाँ, हाँ। तो उनका तो पास हो गया है कॉलोनी। उनकी कॉलोनी पास होइगा? हाँ, हम ये कह रहे हैं, हाँ। पैसा वो दे नहीं रही है। पैसवा तो नाहीं देती, टरकाए घूमत ही। तो उनका कॉलोनी उठा के उनको दे दो। तो एक काम करो मैडम जी। हाँ, कागज पत्तर लिए हो उनका? कागज पत्तर उनके अभी उतना नाई लिहन है, पैसवा दे दिहिन ही। कागज पत्तर उनके ले ली। उनका ले लो, और बाकी मंथरा काकी से जौन है, हाँ। पैसवा एक दुई बाजी और मांगी। हाँ, हाँ। अगर दे दिन तो ठीक है, हाँ। और नाई दिन तब आपका फोन करके बताई, बस वही हिसाब से आप कह दी। हाँ, ठीक है, हो जाएगा। ऐसा करेंगे तो हो जाएगा, बाकी और कोई नियम नहीं है। ठीक है, कौनो दिक्कत ना, हमरे घर का हुए मैडम जी, ढकेल दियो, आओ। बहनी दुलहिन। का भे काकी? पुरनके घर अब गएन रहबे नाहीं किहू, तब यहरिया चली आए। घर कुरिया देखित हन। काम रहा तुझसे। कवन काम रहा बताओ? पैसा दे देतू 10,000 रुपया उधार। जाओ काकी, जौने साइत मांगी कि हमरे हाथ में पैसे नाहीं है। रखे हो तो दे दे दुलहिन, कौनो काम होइ जाए हमार। रहा पैसा हमरे लगा। लेकिन देखो घर कुरिया बनवाइल हन तो हमन सब पैसा लाग गए, कहाँ पैसा रहे? का करी बहनी, पैसा प्रधान के दिए के रहा, तब्बे हमार घर आए पाए। हाँ, तू तो कहत रह्यू काकी कि हाँ, फ्री में होइ जाई। फ्री में होइ जाई, लेकिन का है ना कि प्रधान भैया कहत हैं कि चाय पानी के खर्चा पानी दिए के पड़त है। हाँ। प्रधान तुमसे कहिन है? हाँ, गेन रहा घरा पे, तब कहे लागे कि थोड़ बहुत खर्चा लागत है, तब दे दी, घरा बन जाए नीक बेकार, कौनो में। हम जानत रहनी है बात कोई। तुमसे कहत रहन तब तू कहियो कि ना, ये सब सही होइ जाए। और तू ना भराई कागजा? बताई दे काकी। अब देखते ही हमारा बना चुना है। तो हम का भराई कागज और पत्तर? फारम वारम तो भरे ही हो, तहार आवे के सही रहा कि आई जात, गरीब ही हो। आए तो जाई बहनी, कहेन ही, लेकिन थोड़े खर्चवा दिए के पड़ी। हाँ। अरे तब का भा, कहूँ से लेके दे दियो। तो थोड़ बहुत हम रखे, थोड़ बहुत तू व्यवस्था कर दियो, उधार के तौर पर दे दे, फिर हमसे ले लिहा। हमरा लगा हुआ तो हम दे देते हैं ना, बहाना वाला कोनो बात ही ना रहा, निकल है ना। तब क्या करे कि यहाँ जाई मांगे? देखो कोई के यहाँ चली जाओ, कहो, देखो पाओ तो दे दियो। ए बहनी, व्यवस्था करके तो दिए करबे, नहीं हमार घर रुक जाई ना आई। ठीक है, तब जाए था, और का, पैसा पाया आयन रहा। ठीक है काकी, जाओ, और का, हमरा लगा ना है, ना तो मदद करते हैं। हाँ, हाँ, घरा बनवाए ली तो कहाँ से रही। ठीक है। जाओ। जाओ। हे काकी, हे। का हो गया? कहाँ से तुका हम गोहरावत आए थे, तुका सुनाई नाहीं परत है, गाड़ी खड़िया कान है रोडे पे, यहाँ तू या लंगिया कहाँ भागी जात? जात रहन चरी काटे भैया। चरी काटे जात रही? हाँ। ये बताओ, का भा, रुपया के व्यवस्था बा? पैसा व्यवस्था तो भैया नाई भा है अबहीं। अबहीं तक नाई भा? हाँ, एक जन के मांगे गया ना तो कहते कि हइये नहीं पैसे, घर बनवाए रहे हैं। और लड़को हमार पैसा अभी नाई लगाइस, का करी, बड़ी परेशानी। प्रधान से मिली रहा? हाँ, कहन रहा प्रधान भैया से। तो का कहेन प्रधान? वह कहत है चाय पानी खर्चा लागत है दिए। तो वह बतिया तो हम तुहसे कहत रहन, तो तू हमें दलाल बनाए दिहु भाई। हे भैया, का करी, नाई जान पावत रहन। अब नाई जान पावत रही, हम बतावत रहन, समझे के चाहत रहा ना ई बतिया। नाई भैया, का बात है ना कि बहुत जने पैसवा खाए लेन, तो वह हम डेराई गन रहा। अरे भाई, तो हम जब गाँव इलाका में रही थे, क्षेत्र में रही थे, हम तोहार पैसवा खाए कहूँ चला जाबे? नाई भैया, कहूँ ना चला जाबे। तो एक काम करो, व्यवस्था करके दियो। हे भैया, अपने न लगे से लगाए दो, बाद में हमसे ले लियो रखे हो तो। अरे भाई, ऐसे तोहरे निहाय सभे हमें दलाल है कहत है, जेकरे हम आगे पहुँच जाओ, ठीक है? अब पास करावे खातिर सभे दौरा रहत है, तो हमरे लगे पेड़ नाई फड़त है काकी। हे भैया, तो हम बाद में पैसा दे देब, लगाए दे तू रखे हो तो। तो हमरे लगे पैसा कहाँ है भाई? हमरे लगे पैसा रहत तो हम होइ जाई तब हम देबे भाई, होइ नाई पावा है पैसा, व्यवस्था होइ जाई तब दे देबे। कब तक होइ जाई? वो अभी होइ आई तब हम बताए, पैसवा है नहीं अरे लगा। तो साहेब सुबह इंतजार में नाई बैठत हैं। ठीक है कि मैं रास्ता ताके तोहरे पैसा आई तब होइ जाई, या कह सबके टाइम समय होत। तो भैया घर ना आई हमार। पैसवा कही तब देबो खर्चवा तब तो भाई होई। पैसा व्यवस्था ना होइ पावत, बता हम का करी? तब ठीक है, कौनो बात ना है, जाइत हम प्रधान से बताए देब कि अबहीं उनके व्यवस्था ना है, और हाँ, का? प्रधान भैया से कह दियो कि व्यवस्था होइ जाए तो हम दे देबे। ठीक है, कौनो बात ना है, तो हम जाइत है और का, बताए देबे कि ना हो पावत है, जब उनके होइ जाए तब भाई मैं दे हैं। ठीक है। ठीक, जाओ अपन काम करो। जाए। का हो बाबूलाल? अरे अब का बताई प्रधान। का होइगा? भेजे रहा, मामला साफ है, रास्ता साफ है। मने पैसा दे दीन? पैसा ना दे दे। वो कहती रुको, हमरे जब होइ जाई तब लायक देबे, हमार पास करवाए दी। देखो ऐसा है बाबूलाल, हाँ। कि हमरे इतना रुपया इफराद ना है कि हम आपन रुपया लगाए के तब उनके कॉलोनी पास करवाई, ठीक? तो वह तो हमहू कहन उनसे प्रधान, और उनसे रही कह रहे बात, अपना दे दियो। रही बात हमदर्दी वाला, तो तू खुदे कहबो कि देखो प्रधान जी, हम तोरे साथे रहित है, और हमें पैसा ना देबो तो हमार लड़के बच्चे काव खइहैं? तो सही कहबो ना? सही है। तो एक काम करो, उनका यहर वहर करवाए दीत है। करवाए दो। हैं? करवाए दो। और तू चला जा उनके लगे। अरे। खुखुंडी के दुल्हनी के लगे। अच्छा। आधार और फोटो हाँ। मांग के लाओ, उनके काम करवाई फट से भाई, पैसा दिया ही। तो ठीक है, मांग के हम लाई। दियो। जल्दी जाओ, आए। बस हम गएन जान ले, फट दे घरे होइए तो तुरंते लेके आई। हम थोड़ा मिस्त्री के इंतजार करी थे ना। हाँ। हाँ, अंदर के नपवाए उपवाए दी, टाइल वाइल लगवाए दी भाई, जब कुल फाइनल होइ जाए तो मन रहा सहन करी। हाँ, हाँ, ठीक है, ठीक प्रधान। ठीक, ठीक, जाओ। हाँ मैडम जी। हाँ प्रधान जी। कहाँ ही मैडम जी आप? ऑफिस पे हैं। अच्छा, अच्छा। वो कही थे मैडम जी, जौन मंथरा काकी वाला रहा ना कॉलोनिया, ओका काट दियो और उनके उजिया पे यहाँ शकुंतला देवी वाला चढ़ाई दियो। चलिए ठीक है, डॉक्यूमेंट भेजिए। अब्बे हम बाबूलाल के हाथे भेजवाए दी थे। ठीक है, और क्या? हाँ? ठीक है, ठीक। बाकी वह पैसा वैसा देते नहीं, तब कहाँ के बौड़हा है कि मने आपन पैसा लगाए के तब उनका कॉलोनी पास करवावे। हाँ, सही है। चलिए ठीक है, भेजवाइए जल्दी, ठीक है? ठीक, ठीक मैडम जी, अब्बे हम तुरंत भेजवाई थे। ठीक है, ओके। बड़ी गर्मी बा। काकी का गुस्सा नहीं, फोन लगाए के हमें गरिया रहे, कह रहे कि प्रधान के करनी बनाई दिए भाई। तब करनी काहे ना बनाई? मने का होई का? गेन्हा बिला के पई है। तो? कॉलोनी वाला कागजा पलटवायन रहा। तो बस शकुंतला के नाम बतावत है, हमार नमवा कटा है काहे? मने तोहरे नौवा पे यहाँ केहू दूसरे के नाम चढ़ा है? शकुंतला के नाम चढ़ा है, खुखुंडी के दुल्हन के। खुखुंडी के दुल्हन का? हाँ। तब ये अधिकारी लोग लागत है धोखा कई गए। ये सब तहरे कानून वाला है, ठीक है? हमार कानून? हाँ। मने हो देखो, हम तहार पैरवी कर रहे हैं, तोहरे तरफ से रहे हैं, तो हमार हमरे तरफ से रहू तो देखात है। पैसवा नाहीं देने, यही से उनके नमवा कइ दिया है। यह लो काकी, ई तो हम कहे नाहीं गए। अब की जीत गए हो प्रधानिया, अगली बार हमरे दुआरी वोट मांगे आयो ना। ऐसे ना कहो। मनई छाड़ छाड़ के काम करत हो ना कि जे रुपया दे जेके काम करबो, जे रुपया ना दे जेके काम ना करबो। अइसन ना कहा काकी, हाथ जोड़ित है, हम कुछ ना करे गए हैं। वो सब तोहरे कानून लाग है भैया, जाई दो, अब की जीत गयो है तब यही से नहीं। ए मेरवा करत हो, मनई छाट छाट काम करत हो। मनते ना हो तू, कुछ मानो बतिया हमार। वो हम गाँव में रह के सब जान पाइत हैं कि का करत हो, का नहीं करत हो। अब चला जा, हमरा दुआरी से वोट मांगे आए हो ना। मोहरे बलाए के बेइज्जती करत हो। हाँ, अब तू कौन कमवा करत हो, का नहीं देखात है? एक वोट तू ना देबो तो हम हार जाबे। हाँ, हाँ, जाओ, कि जीते के पैबो ना करबो।